कौन कौन साड़ी तोहरे लोग के लिए है, ले लो अपन अपन बिच्छ के अपने मन का। आज किस तरफ सूर्य उदय हो गए, सासू माँ हम लोगों के लिए साड़ी खरीद रही हैं। ये काहे मन में आए गलाई दी था? एक एक ठुकी जोड़ा मम्मी। अरे हम एक एक साड़ी लेव चक्कर में रहन, तोहरे लोग जोड़ा लेव चक्कर में ही। ले लो दादा, जोड़े ले लो। लागत है ससुर जी ढेर पैसा वैसा दे दिया है आपका। ये खड़े खड़े बैंक ना बोलो, ले लो, चलो घर में। ठेला वाला साड़ी तो नहीं बढ़िया होता है, हम तो कभी पहने ही नहीं हैं। अरे तो का हम पहिने बाटी, हमहू नाहीं पहिने रहे, जात रहन दुकनिए पर खरीदा, वहीं से आवल करत रहा साड़ी। तो नहीं पहनेंगे ठेला ठूली का साड़ी, वही तो बात है। अरे रहाई दियो, सासू अम्मा खरीदत ही, पहली पहली बार जो कहूँ से उनके शौको लाग तो का भा, पहिन लिया जाए, उनका मन तो तनी मान जाए कि पतोहिए पहिन ली। का कहत हो सब है, का सलाह करत हो? हे कहा जात है मम्मी कि जब ठेलवे के खरीदत ही तो ठेलवे के पहिन लिया जाई। ये तोहरे लोग का जाना, यही ठेलवा के सड़िया में से का साड़ी इतना नीक निकल जात है कि एक दाई लिहे रहन, 5 साल पहिने रहन। ये हो मनई देखाओ। आपके जौन किनरवा किनरवा दोनों पतोहिया ही, वन्हन लायक साड़ी नाई धरे है, लेकिन जौन बिचौं खड़ी ही उनके लायक साड़ी है। अरे बापा, हम मध्यम जानत है मनैया। ये मनई रंग रूप पे ना जायो हमरे। देखो स्काई ब्लू साड़ी पहिने ही, कितनी नीक लागित है। यह साड़ी पर हमरे कमेंटो आए रहे, एक दाई गए रहन तरकारी खरीदे बाजारी में, तो कोनो भाई की बहिन हमार कमेंट करे रहे कि स्काई ब्लू साड़ी में दीदी बड़ी अच्छी लग रही हैं। दिखाई दो हो हे मनई, दिखाई दो तो। जोड़ा जोड़ा कहती तो जोड़वे जोड़ा लाई है। ये किफायत से दाम लगाए दियो, काहे से तीन जनी ही और छह साड़ी ली हैं। जानती हैं दीदी, ससुर जी पैसा दिए होंगे। हाँ, बढ़िया साड़ी लेवे पैसा दिए होइहैं तो ये ठेलहारन से लाई देती। का बरबरात हो, लेबू कि नाहीं तोहरे लोग? रहने दीजिए मम्मी, आप ज्यादा परेशान मत होइए, हम लोगों के पास साड़ी है, वही पहन लेंगे तीज में। तो हमार बचाई दी पैसा है। बुढ़वा 16,000 रुपया दिए रहा कि इनके लोग के साड़ी खरीद दो अब की तीज में, हरदम पतोहिया सुनावेली। हमहू बड़ी होशियार है, ठेला पर से खरीदी थे, कुल रुपया दे लिया। का हो मने, लेबू कि नाहीं हो? अरे मम्मी, लेब काहे नाहीं? जाइए दीदी, लेना खाली व्यर्थ होगा, ज्यादा परेशान मत रहिए, मत लीजिए। नहीं कहीं शोरूम में ले दें। जब से डोला पर से उतरे हम, तब से ये पहली बार साड़ी लेवे जात ही। नाहीं तो घूम घुमा उहे डाले के साड़ी पहनवा दियल करत रही। जब कहूँ जाई तो उहे डाले के साड़ी, ब्लाउज पेटीकोट सिवाय दिया। यही वो नाहीं करे दादा, कहाँ जाए नैहरे सिवाय दिए तोहर महतारी। बूढ़ा काकी, हम तो बड़े ताव पेश में है कि तहार पतोहिए इतना महंग महंग साड़ी पहिन के खड़ी हई, हम कैसे देई? काहे हो मनई, तोहरे लाज लागत है का? नाहीं बूढ़ा काकी, लाज नाहीं लागत है, लेकिन देखित है इतना अच्छा अच्छा साड़ी पहिने ही, वही हिसाब से हम मध्यम साड़ी धई के चलल करित है। उहे मेर साड़ी गाँव में लइके निकरित है कि जौन बिकाई जाए। लई जावा जब पतोहियन का कहूँ अच्छे जगह से साड़ी खरीद दिया जाए। अरे तू तो औरो मनई है, कौन मेर मनई हो तोहर बिका जाए, तुहे तो और खुश रहे के चाही, देखावे के चाही। तो मध्यम रहे तो और बड़ाई करे के चाही कि अच्छा है, अच्छा है, ले लियो। और उल्ला दिया था इनके लोग का कि जाने चली हम मार्केट में साड़ी खरीदी। इतना उल्ला तनी कम दियो, चढ़ावत हो, चढ़ावत हो सबका। बुढ़िया बड़ी हरामिन ही। दीदी, आपको लेना हो तो ले लीजिए, हम तो माता जी से सीधे कहने जा रहे हैं कि हम नहीं लेंगे। क्या फायदा, जब पहनेंगे नहीं तो लेकर क्या करेंगे? ससुर जी ढेर सारा पैसा दिए होंगे। ना लेबो, हमें तो लेब परी। हम भी नहीं लेंगे। ले लो, हे, नाव ली का तोहरे लोग के, नाव ले ले कहा तब लेबू। ले लो ज्योति, तू ले लो हो, मझिलका। हम ही दोनों लोगों को कही, दीदी को नहीं कही। ये वन्ना जानी थवली है। वो खूब जानत ही कि मध्यम पहिनावत रहन पहिले, तो लई ली हैं। फिर तो अब अपना मध्यम नाहीं पहिनी थे जब से कमात धमात हई। मजबूरी में पहिनत रहन जौन पहिनावत रही। अरे खाली बर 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 चुंगली है हमार, बतवाबू धीरे धीरे कि लेबो करबू? मनई से ज्यादा तो आप जल्दी आन हू मम्मी। अपनो करती ले लो मम्मी। ये का करे लई लिया? अभी तोहार भाई लइबे की से हम करती। रहे दिया, चाहे हमरो लोग करती ना लिया जाए, भाई लइले रहे। ये नहीं, तीज आवत है, तोहरे लोग ले लियो। माता जी, हम नहीं लेंगे। हम भी नहीं लेंगे। अरे मोरी मैया, अरे पहिन लेबू एक दिन ठेलहा साड़ी तो का होइ जाई, बदल जाबू? एक दाई ठेला के साड़ी पहिन के तो देखो। का हो मनई, तोहरे मुँह में दही जमावा है, तुहा काहे के नाहीं चाही, ले लियो। मेर तू साड़ी बेचत हो, कुटुआ के नाहीं कहत हो। आज दई दिया, बिहान का ऐसे जाब तो गरियैबू बूढ़ा, गोड़वा से बटुरी के करिहैया तक चला आई सड़िया। प्रेस करिहे तो प्रेसवा में चपक ही जाई। ए तोरे हरामी मनई के। सोचे रहन कि दई दी, वन्हन लाई ली है, ये देखो मुँह बुराई कह दी, सब तो इन्हन नाई ली है। नहीं मिली तो वैसे कहा थी नाई लेब, अब बड़कियो कह दी नाई लेब। तो बुढ़वा 15,000 रुपया हमें दिए बा, और जो कहूँ सवा रूम में चली जाबे इन्हन के लेके, तो कुल हमार खर्चे होइ जाए, 1 रुपया नहीं बची। अरे काहे? लई ले तोहरे लोग, काहे जो मनई का आधा बौरहा देखात है। ठेलहवा सड़िया में से कहो बीछ दी जौन बढ़िया बढ़िया है। 100 मा दुई चार साड़ी नीक निकर जात है, और वो हमरे पहचाने बड़ा ढंग है, मैं एकदम परख लेल करीत है। अब का हो कलबुट्टा, इन्हीं दुई जनी देख के तू बड़ मनई होइ गई, लेतू नहीं? अरे आप खूब जानत हो कि नहीं भर ली हैं, रिस ना लगवाओ मम्मी। तनिक भर लिहाज कई का लाई लियत हई कि बड़ी बड़कवा हो लियत हियो। तुहें देखाव के नाते एक दाई पहिनियो लिया बाय। नहीं तो अब उ मेर सड़िया हमहू नहीं पहिने, जब भी यही का रहन तो ऐसा अंटा संटा लाई दियल करत रही, वो पहिन लियल करत रहे। नहीं सोच के कि के जब बवाल करे, जौन दिया तौने पहिन लियो। नीक नहीं लागत तब झूठो कह दी, "हाँ मम्मी अच्छा है।" बुढ़िया लागत है बड़की पतोहिया के ढेर सताए ही। लियो चाहे ना लियो, हम जात है, इतना हमरे पैसा नाई फालतू है, 20 दाई गोड़ धरी का तोरे लोग कहो। तो धैली गोड़वा, तब लेबू। ए मनई, जाओ तू अपने राही, नाई लिहन के लोग। ऐसन पतोह मनई कहूँ नाई तू देखे हो, देख लियो, हमार हई। जाओ, जाओ तू अपने राही, हमहू जात हई, नाई लिहन के लोग। कोइला धन्ना लोग पतोह मिली ही लिहाजो कई के नाई लेथी। चली तो कुल रुपया धैली, अब बुढ़वा से कह देवे नाई लिही तो हम का करी? बड़ी कालीन सासू देखात ही। जाइए चाचा जी, आप लेकर बेच लीजिए गांव में, इतनी देर तक आपको भी परेशान की। हम तो यही सोच रहे थे कि अगर जबरन लेवा रही हैं, अभी जबरदस्ती उनके कहने पर ले लिया जाए तो उसको पहनेंगे नहीं तो फायदा क्या है? हम तो बाऊ सोचे रहन लइ लेबा, लेकिन तो ऐसन ऐसन बात बोले लागी कि लेबे नाहीं किहन। जाओ चाचा, अपने रही, वहू मेर हई। अरे बच्चा, हम 20 दाईं कहत हई कि नाई हमार सड़िया नीक है, पतोहियन लायक तोहरे नाई है, लेकिन बूढ़ा सोचत रही जबरदस्ती लइ लें। अरे हमरे ससुर जी 15,000 रुपया वन्हे दिहे हैं कि पतोहियन करती नीक नीक साड़ी वाड़ी अबकी लइ दिहो, एको दाईं नाई लिहे ही जब से कुल डोला पर से उतरी। बस सोचत ही कि अगर सवा रूम मा जइहें तो और महंग लिहें सब जनी, ई ठेला ठूली के लइ दी। बाद मा अब जो 500 का साड़ी खरीदे तो बुढ़ऊ से कहि दिहें 800-900 का हुआ है। बुढ़िया धरती के बोझ भई ही। जीवन मा कब्बो नाई कुछ खरीदत रही, जो कहूँ नैहरे वैहरे जाए क होय या कहूँ बर बियाह परे नाते बाते मा, बस वह डाल के साड़ी निकरवाइ दे हमार। और कहें लइ जा तोहार महतारी ब्लाउज सियाइ दियो, पहिन लिहो। के ब्लाउजिया पेटीकोटवा नाई सियावा, कहें यही पर चली जाई, यही पर चली जाई। एक पेटीकोट 10 साड़ी चलवावे हमसे, हम मारे मजबूरी के नाई कही। आज घरी चाचा हमरे जय साड़ी है तय साड़ी पर ब्लाउज पेटीकोट है, जब अपने बल पर भएन। बुढ़ऊ नौकरी करत रहे, इहो नाई कि पैसा कौड़ी नाई है घर मा। बड़ी लंबी कहानी है आपके। कहानी बहुत लंबी है, सुनबो आप तो सबेर होइ जाई, जावा जाए। अरे, इनके लड़की वड़की नहीं है, इनको हम लोगों को और प्यार करना चाहिए। जानते हैं चाचा जी, हमको थोड़ा बहुत मानती हैं, लेकिन हम भी एक बार मायके में अपनी माँ से बात कर रहे थे फोन पर, तो सारी बातें चुपके से सुन ली थी। तब से इनके मन में मलाल रहता है कि छोटी बहू भी हमारे फेवर में नहीं रहती है, लेकिन मजबूरी का नाम महात्मा गांधी, थोड़ा बहुत प्यार करती हैं। ऐसन सासू तो हम पहली बार जीवन मा देखेन। ई संसारवा में बहुत ही, लेकिन सबसे बढ़िका ई ससुइया ही। हाँ, और सासू लोग हैं तो तनी भर दयो अयो होत हुई, इनके अंदर दयो नाई है तनिको। अच्छा जाइए चाचा जी, आप जाइए, आपका देर होगा, इतनी देर में तो आप पता नहीं कितना बेच डालते। अच्छा हटा जा पतुआ लोग, जाई बच्चा हम बेची आपन। जाओ चाचा जाओ।